जय राम भैया। जय राम, जय राम। अरे यार, तुम्हरे हियाँ बरवा कलम है, कोऊ दवाई देत यार? हाँ, एकर भीमा नाम है। और वही जगह एक ऐसे ही बैठी पेड़ है। हाँ। हाँ, वैसे ही पेड़ के नीचे बैठ हुई है, दवाई जड़ी बूटी ले। एक आदमी बताइस बिरवा हुए वही जगह पर। हाँ। बरगदे के रहो, का कहते हो, हैंड पंप है? सरकारी हैंड पंप है। अच्छा, ओका बतौते हो का कुछ, जैसे हेरा वेरा जात, ढूंढा जात, खो जात है, बिचारत है? नहीं, बिचारत नहीं ना, लेकिन दवाई दे दे। नहीं तो जड़ी बूटी क्या है? तुम नहीं जानते, बताओ, बिचारत है। हाँ, तो चलो देख ले, चलो बता दीजिए कहो। हाँ, चलो उनका घर बताओ, चलो। चलो। यह है। यह है, देखो भाई, कहूँ बैठ हुई है इधर। राम राम भैया। दिखा दो भैया। जय राम, जय राम। जय भगवान। बच्चा लाला, कहाँ रहा? कौने गाँव रहा? अरे, हम बड़ी दूर से हैं भैया, तुम्हारा नाम सुन के। कौन काम लाला? अरे, हमारा यार सामान थोड़ा खो गया, वह बिचरवावत। तुम्हारा सामान खो गया? अरे, हमारे घर के सामान खो गए, वह बिचरवा। जय राम भैया। जय राम भैया। कैसे खो गए? बैठो। अरे, पता है कौन निकाल ले गया यार। बैठो बच्चा। पता है, लड़कवा शराबी है, एक ठे वह निकाल के बेन डालिस। अच्छा। घर पे तो नहीं सोचे कब आए हैं? अब घर आए थे, दूसरे के साथ गए हुआ, वही कहूँ ऐसी वैसी कर दे हैं, अब जानकारी तो नहीं यार, इतने बिचरवावे आए ना। बिचारी तो है लाला, लेकिन ज्यादातर कजरी लगाई था हम। कजरी वाली? पैसा पड़े हैं यार, पैसा चला कुछ हुआ? पैसा पड़ का? हाँ, 51 रुपये पड़ते हैं भाई। चलो, सही जानकारी बताओ। फुल जानकारी मिल जाई बच्चा, कजरी में एकदम फुल जानकारी। मैं सब एक एक चीज बता दे हैं हम सब। हाँ। तो सब कुछ ओइमा पैसा रखो पहले, तो काम शुरू हो तुम्हार। पहले पैसा? हाँ। कुछ बहुत पैसा रखो। अब भाई, अब बने हैं बैठ तो बच्चा यही सहारे हम हो जी रहे हैं ना। अरे चलो, वो तो खैर ठीक है, कमाइयो ना तो खाइयो का। हाँ। कुछ बहुत रखो पैसा तब। तुम्हारे वो लड़का बच्चा है? हाँ, और अनेक प्रकार की दवाई देते, खवाओ पियावे के लिए। अच्छा। हाँ, जैसे खवा पिया दे, इसको पागल हो गया, उसके दवाई दे गए। हमारे एगो लड़कवा फंस गया यार, वो के चक्कर में यहाँ मेहरिया कहीं दूसरे। हाँ रे बच्चा, तो दवाई कोई का कुछ को खवा दिए ना। हाँ रे बच्चा, और दारू बहुत पियत है, बहुत दारू पियत है। अरे बिल्कुल छोड़ दे, रखो यार, वही का दुई बार बिहाव करवा, दुई बार छोड़ के चली गई। अरे वो सही हो जाए, खवाओ पियाओ है या खुराक पियाओ। अच्छा, पहले वो देखो माँ सामान जेवर वो। हाँ बच्चा, उसका देखो, पहले पैसा रखो। ये खोली। पैसा अच्छा रखो, देखे तो 21 में हो जाए कि 11 रखी। अरे बच्चा, अब जौन तुम्हें श्रद्धा हुए, अब ये तो यहाँ है नहीं, ये कब तक हमका लागत है यार, पैसा चुरा के का? हमने छाट लड़का बच्चा लाओ, वही लागी के जरिए। देखो, है जो लड़कवा है तो तुम। हाँ, यही लागी ला बच्चा। ले भैया, 100 रुपया है, बाकी लौटा दिनो। हाँ, लौटा दे बच्चा। ले, अच्छा, 51 है, 50 ते काम चलाओ। ए, कैमरा मैन पीछे काहे खड़ो? कैमरा फोटो खींचा, वही मत कर, ऐसे। बच्चा, एक कजरी आए लगा हुआ है, अब धीरे धीरे बोलो, एका कह दो, ऐसे रखत जाओ, और कह दो, हम झाड़ू लगावे वाले झाड़ू लगाओ, झाड़ू लगाए वाले झाड़ू लगाओ, पानी छिड़के वाले पानी छिड़को, पानी छिड़के वाले पानी छिड़को, कुर्सी ढीले वाले कुर्सी ढीलो, कुर्सी ढीले वाले कुर्सी ढीलो। हाँ हनुमान स्वामी, एमा पधारो। हाँ स्वामी जी, एमा पधारो। जो खोई हुई चीज है, उसका बताओ आप। किसकी फोटो दिखाई पड़ रही है एमा? चीज है, वो बताओ। एमा कैके फोटो दिखा रहे? हाँ। आ गए हनुमान स्वामी। आ रहे हैं। हाँ। बता रहे हैं। हाँ। हाँ, तो ये सब बताइए, कैसी ले गए हैं, कैसी नहीं, बताओ इनका भैया। बताओ देखे। उलिया तरफ गया सामान तुम्हारा, उलिया तरफ। उलिया तरफ। कै लोग थे जो सामान लेके जा रहे थे? दो लोग। का का सामान दिखा रहे? सोना, चांदी, हीरा, मोती। पूरा सामान बता रहा है जितना है सामान। देखो, सब एको आदमी ले गया है। एक लोग थे, दो लोग, कै लोग दिखा रहे हैं? अच्छा, दो, मतलब मिल के आए। तो यार, मिली कैसे फिर? पूजा पाठ हवन कराना पड़ेगा भगत जी, तभी कराएंगे। बताओ भाई। अब हवन हवन करावे पड़ी बेटा, मिले तो सब मिल जाई। वापस आ जाए? हाँ, वापस आ जाए, तुम्हें घर में ढील नहीं है। घर के बाहर क्या था ना, पीछे कौन कौन है, तुमका मिल जाए बहरहाल, हाँ। अच्छा। तो एमा हवन खर्चा लागी तुम्हारा करीब 5000 रुपया खर्चा। 5000? हाँ, इतने कम नहीं। यार, अब तो चोरी हो गया, तो पैसा इतने कहाँ हमरे पास? कौन मांग जांच के लाया यार? तो भाई, अब लाखों रुपया, करोड़ों तुम्हारा संपत्ति चली गए, तो 4000 रुपया कहाँ है? अरे, कुछ कम करो दादा, हम गरीब आदमी हैं, तुम्हारा पाँव छुई ले हैं। बच्चा, यही ना होई, बहुत पुरानी तो आपके नहीं, ये सब चल रहा सिलसिला, दवाई दरमड़ का, ये सब कजरी अजरी का, सब कुछ बेचारा। कजरी पता का आजकल को लगावत नहीं तो खाली चल रही है। हाँ। वह बड़ी दूर से कहा ले पहुँचे हुए, सब बता दें तो बड़ी दूर से आए। हाँ, बहुत पहुँचे, मैंने बहुत पहुँचे हैं। ये जमीन में जो है, जमीन बता दे माया कहाँ है। बहुत कलाकार बाबा जी है ये, हाँ। बंगाली हैं। हाँ। हाँ। बंगाल से सीख के आए। बहुत बुजुर्गों से दी जा रही है। अगर तुम्हारे गांव कहीं सोना चांदी गड़ा, तुरंत बता देंगे, इनको ले जाओ। जैसे डीह है, कहूँ है, आपके यहाँ हो, बताओ, कजरी हम लगा देंगे, बता देंगे हम। अब लड़कवा कौने दिन लइके अइबे? ये दवाई ले जाओ, तुम का। दवाई ऐसा है कि दवाई ले जाओ, यहाँ खुराक दे दे रहे हैं। लाओ। दुई खुराक ले जाओ तुम। तरीका बता दो बाबा जी, कैसे का करे? हाँ, दूर के मामला है, दुई खुराक ले जाओ। साफ सिलवट के डारे हो। वो काली मिर्चाई ढाई ढीली दी है। वो छानी जाई ना, या बिल्कुल बारीक हो जाई चंदन में। और 2 गिलास कम से कम शक्कर के शरबत, और 1.5 गिलास में दवाई कर रहे हो। ऊपर से फिर जो है दवाई वाला पिया के, सादा शरबत पिया देना। अच्छा। वो पलटी हुई है बच्चा। अच्छा, अच्छा। दो तीन पीढ़ी तो दिन जा रहे दवाइयाँ। हाँ। बड़ी दूर दूर के आदमी आवत दिल्ली तक के। हाँ, हाँ। बहुत शातिर दवाई है, एमा चाल विद्या नहीं, अपने घर में छान के धो के एका पीसे गए। अब तुम यार जहर कबड़ो, कुछो कबड़ो। ले बच्चा, एतवारे मंगल पिए का बच्चा। जो कुछ हो तो लौंग, इलायची, बबूर, मांस, जो हो सब वही सब कुछ गिर जाई। हाँ। आजकल यार दोस्त सब वही खवा पिया देते हैं दोस्ती में। अरे दारू शराब पिए थे। पीलिया के दवाई के लागे काम बताए बच्चा, पीलिया के दवाई देता है। या अधौक के दवाई है, अधौक लागत हुए कहो के। धात। हाँ, भैया धात के आए। अबे कुछ जड़ी बूटी लान नहीं, नहीं सब डिब्बा रखे हैं वहाँ। चले नहीं पाए तो एके नहीं लाई के आन, गठिया भाई गए हो, सब काहे के लड़का बच्चा नहीं हो तो क्या कौन है दवाई? हाँ, है। अच्छा। चलो। बहुत दवाई है। हमरे गाँव लेकिन औरतन के लावे के पड़ी पहले। अच्छा, हमरे गाँव बहुत ही मेहरियन के नहीं। हाँ, बच्चा, औरतन के लावे के पड़ी। छोड़े के पड़ी बाबा जी तुम्हारे पास? हाँ, छोड़े के पड़ी तो वहीं। तो रात भर रही है? हाँ, मतलब 1 घंटा, 1.5 घंटा। अच्छा, चलो। चलो, ठीक है, जो है। बाबू, दवाई बताए बच्चा, सब काहे देखो, सब दवाई चलो, हमारा काम करो, आधे पैसा जमा कर दे, आधे बाद में दे दे। हाँ, ठीक बच्चा, ठीक है, जो काम होई, लेकिन 4000 खर्चा है मामूली, 1000 रुपया छोड़ दी। अच्छा। आपके जेवर मिल जाए। ले, 500 रुपया के बयाना ले लो, तुम धर लो। हाँ, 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 ठीक बच्चा, ठीक। फिर जो है। ठीक, ठीक। और देबे, काम हो जाए। काम तो होना है बच्चा। ठीक। आपका लोकल काम नहीं है, ओरिजिनल काम होता है। ठीक, ठीक। हाँ, ये आप जो दवाई ले जा रहे हैं, पियाओगे, एकदम ओरिजिनल दवाई काम है। ठीक, ठीक। लोकल नहीं, भटके वाला काम। ठीक, अच्छा, चलित। हाँ। ठीक, जय राम। कंदरपुर है, भोपतपुर है, वहाँ चाल विद्या होती नहीं, के झाड़ा जाए। नाखून बड़े रखा है, ओहिमा चावल भर रहे हैं, इलायची के दाना, सियान शरबत उगलवा न, वैसे कह दिया, गिरिया कह लाओ 500 रुपया। माता और बच्चा और हमका एक नहीं, तुम्हारा रुपया मांगी तो क्या आप नहीं, नहीं बाबा जी। नहीं, बरवा कलम तुम्हारा नाम सुने न, भीमसेन नाम के है। अरे, यहाँ जहाँ बहुत दूर से आदमी आवत है, गिरा खाओ। मशहूरा, मौरा, बहुत पूछ लियो। हाँ, ठीक। हाँ। ठीक, अच्छा, चलिए, हमारा काम करा, जौने दिन बताओ, फिर पैसा दे जावे। ठीक।